छोड़ दे बप्पा, छोड़ दियो, छोड़ दियो, ई कुछ। अरे, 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 राज, राज, बप्पा, राज। हरामी साले, इतना फीस फक्कड़ गन्ना बेच के दिहो, सब लौड़े मिला दिहे साला। राज। अब तोहार जान ले लिया। तू बहराओ जे तोहार हुए मौसिया फुफ्फा साले। तो का मना करी मरे? खा, तू खाए उड़ाए। एक काम करो, तू चला जाओ ही लागे बरदिया। मरे। साले दुई पूत हो, दूनो हरामी निकर गयो। वो बिलान बसवा साला लुखाई करत है। और तू लुखाई निकर गयो। तो वही इधर उधर टहरे तो उन्हें तो कहाँ से लाई तो पीस दी हम? हैं? तब रे तो बड़ा राम तो कहा रे शुरू में ना जाबे। दिखाई ना पड़े वैसी अब तू घरे। इज्जत से हमारे चला जाओ बरदिया। ये कौन सा करकच हो रहा है बप्पा? करकच, करकच हो रहा, करकच हो रहा है। इंग्लिश सीख, इंग्लिश। कहाँ पढ़े हैं सारे? अरे बतिया सुनबो कुछ। हाँ। तू ही तो पढ़ा रहा था तक। ये काम करो, इज्जत से हमारे तुरंत हमारे घर छोड़ दो, जाओ। अरे तो कौनो कारण है ये का? कारण है। ए भाई, हाँ? बहुत पियली न मैं। ठीक के साथ तो तू हमें काहे मारियो? तो मैं पियली, तोरे चलते तो पियला के। नहीं, तुमको कमाना चाहिए, घर पे रहने तो। देखो, फिर इंग्लिश बोला साला। ये का हो रे? समझाई थो का ना? ये बताओ, गन्ना बेच बेच मेहनत कई का है? हाँ। तोरे सबका पढ़ाई लिखाई। हाँ। कौनो लायक होबो? अब और कैसे जाते, पूरा फिट हन लायक तो हन। क्या? ऐनक लेहिनी सार। ऐनक बप्पा लगई हाथ से। बप्पा लगई है? हाँ। अब बप्पा अपने मन के काम करी हैं। हाँ, जाओ कराओ। हाँ। हम हो अपने मन के काम करब। का करबो अपने मन के? ऐसे टहरब घूमब और का? तो सोटा धरे चलवाए, गड़िया पियल देबो है। अब इन्हें ना मार पाता, मैं हाँ। पियले रहता ना। मारे ये पे पियल बहाई दी। का पियल बहाई देबो? दिखाई ना दे हको जले घरे। बस। अब का होई भाई? ते भाई टेंशन न ले, जब तक तोर बड़ा भाई जिंदा है ना, हाँ। जब तक तैसे ऐसे घूम टहर और हम तैका पढ़ाई, तैका पीएचडी तक पढ़ाई तब छोड़ब। तब तू आज बप्पा होई गो जान लो हमार। भक सारे ने का बप्पा कैसे हो गए रे भाई होई तब? चलो तब। दो ही लड़के रहे साले, दोनों हरामी निकल गए। अब अपने हिसाब से काम करे खाए, बेच बेच खाब और उड़ाई। कौनो चीज के हमें चिंता खटका नहीं है। बाबू साहब नमस्ते। नमस्ते भैया, नमस्ते। का हाल है? हाल चाल तो बाबू साहब ना ठीक है। ई का हो? बहुत मुसीबत में चले थे बाबू साहब। अरे तो मुसीबत में चला था तो रोवत काहे हो भैया? वैसे बतिया है कि आँखी से आंसू आ गया। नहीं, रो ना, ई के हुई? हमार पत्नी हुई। कब तू शादी किहो बतायो नाई भाई? अब बाबू बहुत लंबा कहानी है, बता लेबे तो तोहरे आँख से आंसू आ जाई। हाँ। असल में इनसे हमसे मोहब्बत हो गया रहा ना। हाँ, दुनिया में मोहब्बत होता है। तो इनसे हमरे घर वाले ना कर सदिया करे कहा रहे। अच्छा, अच्छा। तो हम जबरदस्ती कर ले तो हमरे घर वाले घर से निकाल दिन बाबू। अब हमरे ना खाए के, ना पिए के, ना पहने के, ना ओढ़े के, हमार मेहरारू 3 दिन से खाना नहीं खाए, इतने परछाई का भी चक्कर आवत है बाबू। अरे तो परछाई का है ना चक्कर आई जब 3 रोज, एक रोज ना खाओ जौन चली नहीं जात है ढर्रा। आंसू पी पी के तो प्यास बुझाई थे हमरे सब। नहीं तो रो ना, खटका ना करो, जवन चाही लई जाओ, खाओ पियो, और मदद हम करी था सबका है, और तोहरो कराब। बहुत उम्मीद लेके आपके पास आए हैं। तो ये जैसे कौने वर के बिटिया हुए हो? अकिल कटवा के दक्षिण वाले जौन गौवा ना है बसाता जो। अच्छा, अच्छा। वहीं के हुए। अच्छा, अच्छा। का भय? तो जैसे का ले जाबो, चाउर गोहूं दे दी कि रुपया पैसा दे दी? बाबू, चाउर गोहूं ना दियो, हमें कुछ रुपया पैसा दे दो, कुछ जो ना अपने मन से हम खरीद ली, जो हमारे आटे जुड़े। अच्छा, अच्छा। हाँ। और ले जाओ, खाओ पियो। अब बाबू देखो, हमरे सबके रहा के नाई ठिकाना है, सीत राती के गिरत है, जड़ा नहीं तो पैरा मैया वल्ला रहा गिरा रतिया भर। अच्छा, अच्छा। हाँ, रहा ठिकाना ना है। तो दोनों परा जो है पैरों में घुसरा रहे हो। अब का करी, रतिया कुकुर आवन के सड़िया ठू फाड़ दीस, एक ठू ना पुरान सुरान रहा, वो फाड़ दीस। बड़ी मुसीबत काटत हो भाई तू यार। बहुत मुसीबत। हमार बाप एकदम जालो दरिंदा निकल के, दरिंदा सारू मरी तो कब सारे माटी दे रहे। ना जाओ, बिल्कुल ना जाओ। हाँ, अब आज से तू हमें आपन बाप समझो। हाँ, ये जाने कि बिगाड़ो हमार बाप हुए। बिल्कुल, बिल्कुल। हाँ, दो लड़के हमारे हाथ साले हरामी निकल गए। हाँ, अब लड़का हम तो नहीं जाना। ठीक है बाबू, हाँ, ठीक है। तो जैसे चुरिया उरिया हाथ में ले दियो। ना है बाबू, चुरिया उरिया कुछ ना है। हाँ? तीन ठो पहले रहे। ना है तो कहाँ से पहन रहे? या, नहीं नबेली मेहरारू है ताको नाखुनी चाहिए हाथ है माँ। बाबू, मतलब चुरियावा रहा करे हाथ में यहाँ। हाँ। तो हमरे घर में कि जब निकाले भोज से ढकेले गिरे फूट गया। टिकुली ना है को। कुछ ना है बाबू। वो ढक लाली रहा बेचारी चाट ली सब प्यास खत्ती। तब कुछ ना है बाबू। का बताई हाल? ए, ते मैं मुड़ो पोड़े ले रे। का करे ओढ़ लिए? अरे, नाई ठीक बात है। कुछ नहीं, कौनो फर्क नहीं है। हम मैं ना जाने कि हम कौनो पुरनिया में नहीं हन। अच्छा। हमरे सामने ओढ़ लिए। हाँ। कुछ नहीं। तो जैसे कहाँ रहत हो तू ऐसे तिया? ए अकिल कटवा के बगलिया एक ठो पेड़ बाटे मोट के, वही के नीचे। वही के आसपास रहा जा। अच्छा, हम कही आपन घरा बतावे जात हो, तोहार घर द्वार तो जनते हन भाई। घर द्वार हमार ना है बाबू, जो रहा जो घर वाले भगा दिन तो घर द्वार कहाँ रहेगा? बप्पा हमरे पूरा धना हमरे बड़के भाई लिख दिन। लिख देहिन? लिख दिन। तू चिंता ना करो, हेलो, जाओ खरीद लिहो चाउर, गोहूँ, अच्छा, अच्छा। और तेल पिसान, मर मसाला, आराम से बनाओ खाओ। ठीक है बाबू, ठीक। और पैसा कम परी, फिर चलाओ नहीं, दुल्हनिया के भेज दियो। अरे, अब चाहे ये चले हैं, चाहे मैं के बतिया। हाँ। ठीक है, ठीक। हेलो, तू आपन कुल ले लिहू, का लेबो? कपड़ा ले लिहू। हाँ। अहे के लाली ले लिहू, अहे के चप्पल ले लिहू, अहे के ऊ ले लिहू, काजर। हाँ। या हियाँ तक लगायू लम्बा। वहाँ तक। हाँ। हाँ जी। और लाली दोनों ओट हम लगायू, खूब बढ़िया से। और जाओ, ई जान लियो, कौनो चीज के काम लागी, चली आई हमरे घर। हाँ। तोरे यहाँ। हले, यहो धरे जाओ, का करे का धरे। बहुत बहुत धन्यवाद बाबू, हाँ। बहुत बहुत धन्यवाद। आपके जैसा इंसान है दुनिया में हो तो क्यों भूखन न मरे। और पल्लिया ले आयो। पल्लिया जाए तब ऊपर से तान लिहो। हाँ। और आराम से दोनों परानी अंदर सो। ठीक। और हम घरे तोहरे आवा जावा करब अब। ठीक है बाबू, हाँ। बहुत बहुत धन्यवाद। ना? ठीक है बाबू। हाँ, अब हो सकत है आई। ठीक है, घूम जाओ अपने घर समझे। हाँ। चल ले। ठीक। अच्छा बाबू साहब, चलिए फिर। जाओ, जाओ, जाओ। वाह भाई, क्या माल ही। अब बिगाड़ू यही पीछे रही हैं, चाहे पूरा संपत्ति बिकाए जाए। बाप हमार कसम से जीव कच्चा किहा है, का बताई, जिंदगी खराब। ए, हियाँ आओ बाबू। का भैया? कहाँ रहा तो भैया? अकिल कटवा। बहुत मजलूम दिखाई पड़ा तो का बात है? का करे भैया, गरीब दुखिया मनई है तो मजलूम ना देखाब तो का सेठईपन देखाब? हाँ, हाँ, सही बात है भाई। तो ई मेहररू उधार लियो है केहू से? उधार नाहीं लेने, हमार मेहरारू है। तो ये इतना घटिया, इतना यार नीच आदमी के साथे कैसे? अरे भैया, नीच मनई ना रहे, नीच बनाई दिन गए है। का भवा? अरे भैया, जैसे जबरदस्ती इनसे हम ब्याह कर लिहन अपने मन के, हाँ। तो बाप हमार मार के भगाई दिस, हाँ। मजलूम होई गयन। तो कहाँ रहत हो? बताएं तो अकिल कटवा रही थे। भुलाए गए होई भाई। सुनो, तो घर वर है कि ऐसे? भैया, घर द्वार कहाँ है? कहूँ यही पेड़ के नीचे, कहूँ वही पेड़ के नीचे, ऐसे भटका मुसाफिर घती घूमी थे। असल में बात ई है कि हम समाज सेवी हन। अच्छा, अच्छा। समाज के सेवा करी थे हम। अच्छा। ऐसा रास्ता पैड़ा में जब केहू मिल जात है, हम ऐसे देखी थे, जैसे कोनो मरीज होइ गए, हाँ, हाँ। कोनो मजलूम होइ गए, कोनो गरीब होइ गए, तो हम अपने गोहराए के बाबू मदद कर दी। अरे, ये तो बहुत बढ़िया काम करत हो भैया। अब यहीं तक ना आए, हाँ। एक चक्कर हमसे भेटाए लेबो, हाँ। जिंदगी भर मदद करब, घर तक आई मदद कइके जाब हम। वाह भाई, वाह, ये तो बहुत अच्छी बात है, आपके मुँह से सुन के बहुत अच्छा लाग हमें। तो बाबू, हमरे सबके कुछ मदद होइ जाई? काहे ना होइ जाई? अच्छा आदमी देखा। बिल्कुल मदद होइ जाई। अच्छा। कैस मदद चाही? अरे, जैसे घर द्वार ना रहा बाबू, जैसे पल्ली उल्ली तनवाई देते, टीना टप्पर धवाई देते हो। तो घर वाला हम व्यवस्था जैसे अबहीं ना करवाए पाई, हाँ, हाँ। 10 दिन बाद करवाए देबे, लेकिन अभी फिलहाल जौन मदद चाहत हो का कइ लियो। तो भाई कहि दियो। और बाकी घर वाला सिस्टम हम बनाई थे। बनाओ, हाँ, बनाओ। 10 दिन लेटे सही, लेकिन नीक तो बनी। हाँ। हाँ। तब रुको, देखी तो पैसा लायन है। ज्यादा ऑनलाइन रहत है बाबू ना। हाँ, ऑनलाइन के जमाने रहा, जब पैसा वैसा रहा था, ऑनलाइन रखल रहे। नहीं, नहीं, है पैसा है। हेलो। ले, हेलो। ले, ले। अरे बाबू, कस के पकड़ ले, गिर जाए बाबू। हाँ, हाँ, दबा जैसे पैसा कौड़ी हो गिर जाए, कहाँ दोबारा पैबो? बहुत बहुत धन्यवाद। हमार भैया रियल एस्टेट के काम चलत है, बहुत पैसा कमाई थे। अच्छा। कम से कम महीनों में यहाँ 80-90 लाख रुपया तक आवत है टर्नओवर। तो बहुत आ, तो कौन नौकरी वोकरी मिले तो वहीं दवाई दियो हमें। नौकरी तो का करबो भाई? हाँ। वैसे हम जैसे तुम्हें देखे हन, हाँ। लाख 50 हजार महीनों में वैसे बहाई दिया। अच्छा, काम करे कौनो जरूरत? कुछ ना, घूमो टहरो। सही है ना? अच्छा बात है। जिंदगी भर काटो। हाँ। अच्छा ठीक है, तो हम जान गए पता, हाँ। हम बहुत जल्दी आपसे मिली थे, ठीक है? बाबू, नमस्कार। नमस्कार। चल ले। तो बहुत फिट भैया लौंडिया ही हो। ए भाई, हे। का? पप्पा जाते खेतवा बेचे। बे? तब का? चल बताई सारे के, चल। हम घरा से निकले जाई थे ना, और तहसीलिया पर आओ पट दे, और पूरा पैसा हमें कैश चाहिए। कौन हुआ सार? कौन, कौन? ये हम तो दाग दिया। हे बिलान दसवा, का? औकात में रहे साले, नहीं बहा जब मर जाबो तू। खेतवा बेच देबो तो हमरे का करब? तोहरे झाट उखाड़ो। तो भाई भर नहीं बेचा रहे, तो कौन कमी? हम बेचब अब। नहीं, हम आज परदेस कमाई जाइत, हमरे दोनों के? नहीं बेचे। जाओ, जाते बप्पा। जाओ और चाहे ना जाओ। हाँ। अब बप्पा बेचिहैं खइहैं, और बप्पा अपने मन के उड़िहैं खइहैं। जब बची जवन बप्पा खाए उड़ाए, ले लिहो तोहरे दोनों तो जने। तैका कवन ऐसन काम आए परा रे? और तैका पैका ना के रे, ते ना के साले ना जूता से बात होई। एक बात जाने रहे हो। ई बाप ना हुए, कौनो पता ना, हमरे सबके बाप के दूसर हुए, जेका जान लियो। हाँ। हाँ? चल दिया जा। गांव समाज का कही? जाओ, तोहरे लोग का बाप दूसर हुआ तो जाओ, वही बाप में हिस्सा ले लियो। जा, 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 गांड मराओ सारे, जा, भाग। हाँ, जा, इसे बेचे सारे। बेच दे, जा, बेच दे। हाँ। हाँ, हमरे कमाई खाए लिया। अब जैसे पैसा कौड़ी तो हमें सबके लगे होइन गवा है। हाँ, दीन है तो होई तो। तो एक काम करो, संझा के खाना बनावे वाला व्यवस्था ना करो। हम जाई थे कोनो होटल से दुई प्लेट बनवाए लाई थे। हाँ, जाओ लइ आओ, के जाए हजनिया बनावे। चूल्हा तक के बरबो, ईंटा पर हेर के लावे परी, लकड़ी हेर के लावे परी, बर्तन मूल खरीदे परी। तो इससे अच्छा होटल वाले बिहान खरीद लाओ सही। बिहान ऐसे पल्लिया छाई दी और रहे का व्यवस्था हो जी, काहे से सुनसान है, क्योंकि सरकार में लागत सरकारी जमीन हुई। सरकारी होबे करी। तब ही तू बैठो, हम जाई थे खाना वाले आई थे। हाँ, जाओ। और कहूँ जाए हो ना? ना, जब कहूँ ही बैठा। अब केउ आए अनजाना में नहीं तो बोलो ना फालतू। ना बोलब। ठीक है, जाई थे। जाओ, संभाल के जाओ। ठीक। कहाँ गए? नमस्ते। नमस्ते। उही गई रहीन खाना आने। अच्छा, अच्छा। तो ई जैसे कहाँ वल्ला तू पल्लिया नाहीं छायू? दिना भर ही रहा जाता रहते, कोई में खुसर के वल ले जावा साथ है। कंडौरा? हाँ, वही कंडौरा में। हाय रे बाप, ई लड़िका हमार हरामी साला दिन भर बप्पा पैसा दे दियो, लौड़ा धरा है पैसा। तब कंडौरा में जैसे सांप बिच्छी काट लिए तब? तो कहाँ जावा? या काम करो तो चलो हमारे कोठरी खाली है और वहीं मा रहो। ना, हमार मरद मारे हमें। तोहर मरद मारी? हाँ, उहे ना। बहुत सरियारी तोहर मरद है, यह गरीबी झेलो तब। अरे तो लव मैरिज कइके आए हैं तो चाहे अब कजरऊ नाहीं लगाई, पैसा हम तुहे दिहा नहा ना लाली लगाई। तो भी तो खरीदबे नहीं करें। जाओ भाई, एक बात कही तुझसे। का? तू हमें पसंद बहुत हो। अच्छा। बहुत कसम से बताई थे, जब से देखेन है, 2.5 बीघा बैनामा के है। केकरे नाम है? लिख आयन पैसा लिहन नगद। अच्छा। हाँ, हम कहन खाओ पियो। तोहार लड़का बड़ा हराम है। बिलांदा, तू फोन ना लगा रहे, तोहरे मुँह मूत मारा साले। चाहे जहाँ रहो बप्पा। हरामी साले। बड़ा ई साला हरामी। खबर लिया था कि कहाँ है बप्पा, कहाँ ना है बप्पा। हाँ। हेलो, गड्डी का धैलियो, तुहे खत्ती लायन है। ला। और जतना पैसा काम लागी, हाँ। बस तू जान लेव कि बैंक हम ही होई। हाँ, मगर तू हमें बहुत पसंद हो, तब कुछ करे के परी। काव करे के परी? काव करे के परी? हाँ। अरे, ना जानो कि हम बुढ़ाए गए हैं। नहीं, काव करे? अखियों के नाई खोलाए हैं, खप चोख बिलगात है, नकवा लगाए हैं कि जैसे जाना है मेहररुआ कि कुछ नाई बिलगात है बुढ़वा के। अब बुढ़वा, अरे, तरही तर काटत है, मने से का जानी कितना जन का निपटाई दिया था दिना भरे मा। हाँ। लगता है वैसे। तब लड़िका सारे होई गए, वो बचपने में होई गए। हाँ, देखत हो बहिन पल्ला वल्ला, हे देखो इसी, एक ठू मार दी बुढ़चोदी तो पियड़ फाट जाए। हाँ, वो तो बनई। हाँ, हम बैसू हन। आओ चली, आओ चली तब तरी भाई। कहाँ? ई सागोने में चली ना। हाँ? बे? मने कुछ बगत जाई? क्या है इसी? बाद ही में। नाही बाबू, अब्बे संझा के 2 लाख रुपया लाइक तुम्हें दीत है। हाँ, ठीक है। आओ चली। आओ। आहा। मैं रास्ते से जा रहा था, भेलपूरी खा रहा था, लड़की पटा रहा था। ई कवन मेर के अश्लील काम करत हो, कूदत हो, मने गाँव समाज देखी कहीं बूढ़ होइ गए। बूढ़ हन साले, हम तुम्हें बूढ़ दिखाई थे? हाँ? हाँ। हाँ, और तू कहाँ जा? का कूदत हो? हम कूदब। हमार दिया, हमार मन। अरे तो जैसे कौनो लड़का हुए बर्फी पाई जाते कूद। अरे तो लड़का हमें समाज। हाँ। हाँ। तो ये मने साले कटवक लगा का करत? तू से कम हन हम। नाहीं, तुहका हम पैदा किए ना बप्पा। हाँ, वो है जानो। जवान तो है ही हम। हमारी थे, लेकिन तू अकेल कटवा में है का कर रहो, कब्बो ना आए तू। हमार मर्जी, हम अकेल कटवा में जाई, बतासा जोत में जाई, मुर्गी जोत जाई, तू जिम्मेदार हो हमार। ना तो यही इलाका में ना तू आओ करो, हमें थोड़े काम रहता है, आवा जाई। काम है, जाओ अपन काम निपटाओ। हाँ। हमरे बीच में दखल ना दियो बिलांदाज। नहीं, 2 मिनट में लौड़े मिला दे जिंदगी। 2.5 बीघा बेच देनी सार, रास्ते से जा रहा था सार करत थे। लड़की पटा रहा था, भेलपूरी खा रहा था। बहुत गलत काम होइ गवा हमसे। मरद हमार जान पे तो मारी ढारी, हमें कती अपन घर दुआर छोड़ी से। नमस्ते। नमस्ते, नमस्ते। और का हाल? ठीक बा। बढ़िया है? हाँ, बढ़िया बाटे। तब यहीं तोहरे रहत हो? हाँ, यहीं में रहत है। का कर दे? तो कहाँ वल्लत बैठत हो कुल? वाह, ई कंडोरवा पे। अरे, कंडौरा में यहाँ बीच खपड़ा रहत है, पियल दे है ना, जे कटी जाबो वही लागे तोहरे मर्दा का, ठीक है? अरे, अब जब मुसीबत है तो का, कहाँ जाए सूत तो बैठे? कहाँ गए तोहरे आप? गा है खाना लेके आओ। खाना लेके? हाँ। तो कब आई? होटल से लेके आने गए हैं। अच्छा, हाँ, चूल्हा उल्हा तो हइये ना है बनावे यहाँ कहाँ लेके, यहाँ कहाँ बनाई थे? तो तू अकेले अबला नारी बैठी हुई, सुनसान है, कौनो आई जाए, अब कौनो दिक्कत कर दे तुम्हें तब? नाही, हम यहीं रोज रही थे ना, अब हम बनाए डर लागत है। हाँ। तोहसे एक ठो बात कहबे रहन। कौन पहले बात है? पैसा, पैसा लाए रहन, थोड़ा तुम्हें दे दी ना, मदद करे के लिए। हेलो, ये का रख लियो। अब घर के व्यवस्था हम कराइत है, ओकर ना टेंशन। घर के व्यवस्था हाँ, ओकर सब बातचीत चलत है, हम ओकर प्लान बनाइत है, ओकर टेंशन न लियो। ई हम कहत रहन ना का? कि जैसे तू हमें बहुत ज्यादा पसंद ही हो। अच्छा। हाँ। तो का मतलब, जैसे का समझी हम? जैसे अबहीं क्यों ना आए है, रियल में बताओ। तो हाँ, समझो और का। समझ ली तब? हाँ। तो पट गयू? मोबाइल ना है तोहरे लगे, मोबाइल तुहे ना, हमरे मोबाइल ना आए बाटे। तो मोबाइल तुहे लाइके दे दी अब। दे दिहो लाइ कहीं। आओ। कहूँ जुगाड़ हो। ओह नो! अरे बाबू साहब, नमस्ते। नमस्ते भैया, बैठो, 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 बैठो। ये चला आए रहन बाबू ना, तो तू कहाँ रहे हो? करे आए रहन। मदद करे आए रहन। बाबू, बहुत बहुत एहसान, आपके जिंदगी भर कब्बो ना भुलाब। हाँ। बहुत बहुत धन्यवाद। तो कहत गए रहा खाना लावे तो बाबू, खाना वगैरह ना लावे, ओकर होटलवे बंद है। हम पैदरे कहाँ कहाँ जाई खाना लावे? तो तू टेंशन ना लियो। हाँ। खाना हम अब्बे एक लड़का से तोहरे लगे भेजवाए दीत है। अरे भैया, बहुत एहसान होई आपके, काहे से मेहररुआ हमार कल से नाई खाई। हाँ, हाँ, अरे बहुत कमजोरी आइ गवा है, देखो यार। हाँ, कमजोरी तो है बाबू। अखियों लगा पीला हो जाता है। हाँ, है, कमजोरी है, देखात है। हाँ। देखात, मुड़ा पोढ़ ले रे। लेकिन मुँहा काहे भभरा है हो? अब का करे, रोए रोए के मुँह फुलाए लिहिस, आंसू आंसू कुल बहत रहा। नहीं, वही ना कम भभरा रहा, वही तो जैसे एकदम भभरा भभरा लगा। असल में भाग के गलती करीन हमरे साथ, तो पछतावा होता तो कबो कबो रोवे लागत ही। हाँ। हाँ, लेकिन अब जइहे कहाँ? सही बात। हाँ। तुम्हें छोड़ के कहूँ ना जावे। अब जाए ना, तो हम मरी जाबे वही लागे। नहीं, नहीं, ठीक है बाबू ना, तब चलित है हम। हाँ, जाओ। औ तब ना। हाँ, मैं खाना भेजवाई दियो। वका तो भेजवाई दिया भाई। हाँ। तो 12 बज के 45 मिनट। ई का? मतलब ऐसे हमारे एक ठो कोड भाषा है, 12 बज के 45 मिनट, ठीक है? हाँ, ठीक है बाबू, अच्छा, चलिए। ठीक है, 12 बज के 45 मिनट। हाँ। जौन बताए नहीं, 12 बज के 45 मिनट का याद रखे रहे, भुलाए ना। हाँ, जैसे कभी भी हम 12 बज के 45 मिनट कहे तो जाना। हाँ, ठीक। ठीक। ठीक है, रात के। ठीक, ठीक। रात के? ये रात के का 12 बज के 45 मिनट? कोनो कोड होई 12 बज के 45। अच्छा, काम करो ना, चलो वैसे घमवा में बैठा, जैसे ठंडी लागत है। चलो। आओ, चलो। जुआँ पड़ गया है तोहरे। तब का करी, 5-6 दिन के नहाए ना, ना कंघी है, ना रेजा है। वही नहाई लिहो आज सरकरिया नला पे। सरकरिया नल में नहाब, ताले में नहाब। भैया। का बाबू? कहाँ के रहे वाले हो दोनों जने हो? हमरे सब? हाँ। भैया, हमरे सब अकिल कटवा के रहे वाला हो। तो ये हमरे गाँव में का करता? का करी थे? अरे भैया, हमरे सब यहीं रहा जाते, थोड़ा जगह वगह है, इसी खाली है। मने हमें पहचानत हो के हुई? नहीं बाबू, पहचाने तो नहीं, परिचय दिया जाए अपन। यह ग्राम सभा के प्रधान हुए हम। नमस्ते प्रधान। प्रधान जी नमस्ते। तो यह कैसा है? अब प्रधान जी, बात ई है कि जैसे इनसे हम लव मैरिज बियाह कर लिया ना, हाँ। तो हमरे बप्पा घरा से मार के दोनों जन का खेद दीनी। अच्छा। और बप्पा हमार पूरा धना हमरे बड़के भैया का बैनामा कइ दीनी। ये तो बहुत नाइंसाफी बा। तो हमरे सबके पास रहे का ठिकाना नाहीं है। हाँ। दो चार बाबू साहब लोग मिले रहे, जो हेल्प कइ दिए थे पैसा कौड़ी के। खाए पिए के खाए पिए के दे दिए थे, रुपया पैसा दे दिए थे। हाँ। तो प्रधान जी, हमरे सब इसी रहा जात है संझा सुबेरे अपन। तो मने अबहीं तक कहा रहे हो, पहले प्रधान से मिले चाहिए, हमसे मिले होते हो तो सब व्यवस्था करा नहीं, नहीं, कई दिन से पूछा चाहत रहन कि जैसे मौके का प्रधान ये किया है, हाँ। तो मिलबे नहीं किया कोई ढंग से पूछे वाले। तो मने राशन वासन पायो कुछ? अब कहाँ नौवे ना अढ़े, तब राशन कहाँ से पैबे, है कि नहीं? तब बप्पा बेदखल कर दी। तब? तो अब यहीं रहबे हो? अब यहीं हम मौजो में रह जाबे, चाहे जौन मौजाई हुए। तो ये मौजवा जान लियो, अकल कटवा हुए। अच्छा। हमार कहे के मतलब ये है हाँ। कि अगर हमें वोट दियो, हाँ, हाँ। तो हर यहाँ वोटर लिस्ट में नाम चढ़वाई दी। अरे प्रधान जी, वोट दो ठो हमरे है, दोनों आप कर दिया, बस खाली लिस्टिया में ही हमार नौवा चढ़ जाए बस। और जैसे ही चढ़ी, हाँ। जैसे राशन कार्ड, हाँ। कॉलोनी, हाँ। बंजर जमीन पर आयु का पट्टा करवाई दिया तोरे सबके नाम। अरे बहुत बहुत एहसान होई प्रधान जी, अगर हमारी एक कोठरी है मौजो में कहूँ बन जात, कहूँ बन जात, हाँ। तो हम एहसान आपके जिंदगी भर ना भूलित। तो ठीक है, हम करवाए देबे। ठीक है प्रधान जी। लेकिन वोट अलग नहीं। मरते दम तक, जब तक आप प्रधानी लड़बो, हाँ। हमरे दू जन का वोट, हाँ। या लड़के बच्चे पैदा भए, उन्हों का वोट, हाँ। आपे के नाम से जाई। चलो ठीक है। हाँ। ठीक है, तो अब बस संझा हमसे मिलो। जी, जी, प्रधान जी, जरूर मिलबे। कहाँ मिले एक बारी? अरे, घर हमरे हो, पूछ लियो कि चिरौजी प्रधान के घर कहाँ? अच्छा, ठीक है प्रधान जी, हमरे दोनों परानी है। ठीक है। ठीक है प्रधान जी। ठीक है, चलिए। ठीक है। प्रधान बहुत नीक लागत है रे। तब नीक ऐसा लागत है बहुत सच्चा और इज्जतदार प्रधान है। चल ठीक है, जुआ यार हमार। का करत ही रे? कुछो ना, बैठा रहे। बैठा रहे हो? तब? सत्या रहे हो? अब और का हो? एक ठो हमार काम कराई देना। हाँ। एका संझा के बर्गर खवाई दे। बक। हाँ। कौन काम हुआ? लेकिन केहू बतायो ना। नहीं, नहीं, केहू ना, केहू ना। असल में है तोहरे लिए एक ठो हम भाभी पसंद कैली हम सार। बक। बक का? हाँ। हाँ। तब? तो उही से हमें मिले के रहा इमरजेंसी में। 12:45 पे यहाँ बात किहा रहन। तो तुम मिलबो, हम ऐसे देखब। नहीं सार, हमें ना देखे के है। तू वहीं खड़ा रहो। हाँ। और हम जा मिलब। हाँ। और जैसे मालिक के आवत तो तू कहे, "फू", बस हम भाग गए। अच्छा। हाँ, तो ये ठीक है। ठीक है, और का, कौनो बात नहीं। का हो, का सलाह हुआ था? हाँ? का सलाह, हमरे कारण की चली, हमरे गुच्चू खोद के खेला जाए। हियाँ ससुर के सार लोग गुच्चू खेलबा? तब का खेली? हाँ। अच्छा, ई बताओ बप्पा, तू काहे एकदम झटियान रहा? हम झटियान रहा? 2.5 बीघा खाई गयो, अब फिर ऊपर से बकचोदी करत हो, मम्मी की 500 रुपया नाई दियो हमें। 2.5 बीघा नाई बिलांदा, फिर ढाई और बिकी। जब हम तीन मोटर खोल के बेच ना दीते बीच में, तो हमरे लगे पैसा ना रहत। अरे बाप, तो साले बिगड़ुआ मोछ होइबे रे, मोटर चोरी करत हो साले। मतलब, तो हमें तुमसे नहीं मतलब है। अच्छा, हाँ। बताओ, खेतवा बेचे तब तहार मोछ ना उखरा? खेतवा बेचो? तब का? खेतवा जब इमरजेंसी काम रहता है, तब खेत बिकात है। तब कौन इमरजेंसी? कौन इमरजेंसी? कौन इमरजेंसी? का लेके आयो? का लेके आए? तब का? लेके आई तब दिखाई, दुनिया देखी। तीन मोटर खोल लियन है, तीन ठो और हमरे देख चुका हन। ठीक है, अब का करा अब जाए? जाओ, चोरी चकारी करो, बप्पा नाई बाझा है तोरे लोग। कहूँ पकड़ जाए, हाँ। इन्हीं पे का करे, बप्पा जाओ अपन एक काम करो, घर ही रहो। हाँ, तो एक परक कहूँ ना जाओ। हाँ। हम जाए थे किलकटवा, थोड़ा काम है। हाँ। हाँ। अब अगर घूम के आयन और नाई पायन, तो तू अकेले कटवा का फिर करे जूता लात होई। वही दिन तुम कहे रास्ते से जा रहा था, देखेन वही वरिया, वैसे ना जाओ, वही चौराहा जाओ, घूमिया बता सकते नहीं, हम अकेले कटवा जाओ, हमार पर्सनल मैटर है। अच्छा, अच्छा। हाँ। ठीक है, तब जाओ। गोबरे, हाँ। घर छोड़ो ना। ठीक। हाँ, नहीं जाने रहे हो, हमरे घर हरामी बाप नहीं पाइबो जीवन में। अच्छा, ठीक है बप्पा, जाओ, तो हरामी है ये। जाओ। काला, काला। वहीं अकेले कटवे चला ही रहा। अब बप्पा वही ओरिया कहूँ जात है, ऐसा ना हो कहूँ, लेकिन हमरे सबका कौन दिक्कत है, मैं तो झाल झुलूंग ना रहा। तो जौने पटाए हो जवान होई। हाँ। और ये जौने का पता वो करे हुए कोनो भाग सारे नहीं का, मारब सान मुंह मार बप्पा कहें जो कहूँ ये कुल बात के अश्लील। इतना बड़ा हो गया, मेहरारू मर गई रही, आज तक दूसर मेहरारू लेके ना आए सार, पाल पोस के बड़ा किहिन ही। तब वो तो अपने सबका खर्चे ना ले। हाँ, तो ये शब्द ना कहे बप्पा का, बस। तब चला जाए। हाँ, चलो आओ चलिए। आइ गएन। नहीं हुए? हाँ, तोर भाभी। भाभी नमस्ते। नहीं। असल में ये देखो, ये हमार छोटा भाई हुए। हाँ। ई तहार बहुत ख्याल रखी जब तू चलबो हमरे सथवा। अच्छा। हाँ, और सिस्टम हम बनाए लिहन है। और भैया, हाँ। तो यहीं खड़ा रहे। हाँ। अगर केहू देख्यो, हाँ। तो ऐसे कहे, "पू!" बस हम जान जाब तुरंत, आए? बा, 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 जाओ, हाँ, जाओ, हमरे चली थे। जाओ, हम ताकित हैं। चलो, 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 चलो। बताई, तोहरे लिए हम बहुत जल्दी व्यवस्था कर दिए भाई। एक ठो घर के व्यवस्था हम करेन है, ठीक है? बप्पा आवत है। पू! का भई रे? बप्पा आवत है, बात है, वाह। अरे सार, तुम निकरो वैसे दे, हमारे सबका चले खाए। बप्पा से बताओ ना कुछ ना, हम ना जान भैया, हम पेलवा दे। सार, चुप, चुप रहो, चुप रहो, चुप रहो। कहाँ रहे सार, नोर के दे, गोवर्धन का, गोवर्धन का देखो, कहाँ ना साले घर छोड़ ना जाओ, कहाँ रहे हो? हमरे ये जंगलों में कहाँ रहे हो? बियत खाए गया ना बप्पा, फरा है जंगलों। बियत खाए गया रहा? हाँ। साले दाल चाउर से नाहीं पेट भरत है, बियत खाए गया रहा। तो बप्पा तू यहाँ कहाँ? बप्पा कहाँ? हाँ। ये तू का करत हो? जाइत हम काम से। जंगलवा में कौन काम है? जंगल में कौन काम है? हाँ। चाहे जौन काम हो, बप्पा से हिसाब लेवे वाले तोहरे नाहीं हो। तो जाओ, हमें का करना? हाँ। चली रे, हमरे कुल घरे चली। अब कुछ नुकसान हो गया करा तब? नाही, हम एक जन का बैठाया है। हरामी साले और रंगबाज। चलो घरे बांध के मारा बात साले। चलो। अब तो बच गए न भगवान। अरे काहे है चाची हो जाने मन? नाही, हम कहें चुपे चुपे से जाए नहीं पूरा जंगल छान मारे, तू हियाँ आई है लुकान खड़ी है वो। जाओ भाई। खड़ी हो जाई। तो और फिट है? हाँ, फिट है। अच्छा, अच्छा, तब तो आओ चली, टाइम ना करो, आओ, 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 आओ। अब काहे शरमाए बैठी हो भाई? अरे कुल मार हाँ। दुनिया भर के। यह दोनों जने का करत हो भाई? हाँ? हाँ? यह का करत हो? अरे, वो असल बात कुछ रहा है ऐसे। कवन कुछ बात? हाँ? छिनरई करत नहीं, नहीं, नहीं। अरे भाई, छिनरा, छिनरई करत हो? छिनरा नहीं होई। अरे, देखो, सुनबो। क्या हुआ? पीटे भाई जैसा बुचोरी। क्या हुआ तू? पुरनिया मनई मर जा, पाप पैबो। पुरनिया चुम्मा चाट। अरे देखो। हाँ? अरे भैया, कमजोर, कमजोर मनई हम मर जा, देखो। चल तो का मैं थाने लेके। हाथ जोड़ी बाबू। 100 नंबर बुलवाई था। हाथ जोड़ी, तोहार गोड़ पकड़ी, तोहार बिचला गोड़ पकड़ ली, हमें छोड़ दियो। हाँ। बिचला गोड़ पकड़ ली। बिचला, बिचला, अरे, अरे, मर जा। अरे, ना, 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 ना। अरे, ना, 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 ना। मर जा, मर जा, मर जा। बात मार तो है, तू उड़ा रे बब्बे। हाथ जोरी बाबू। हैं? इलाका में कहूँ ना कहो। बहुत छिनरई करत हो तू। इलाका में कहूँ ना कहो। हैं? हम बेइज्जत हो जा। अरे सुन लियो बतिया। अरे हम मार, मार। 7 करोड़वा मिस्टेक हो जाई तो जिंदगी झाट हो जाई। बुढ़ाई के साथ में 7 करोड़वा पूजा है। हाँ, चलो, अब तोहार हम बताई। बतिया सुन लियो, हमरे पास जवान जवान लड़के हैं दुई ठो। जान पा? वही तो है, वहू से पेलवाई। नहीं। चलो। ना कहो बाबू, आओ चली, जौन चाही जौन तुहैं दे दी। नहीं, हमें कुछ नहीं चाहिए, तू हमरे जवार मा छिनरई करबो। 2-3 दिन से एकर चाल चलावा को ठीक नहीं लागत है, कहाँ मर गए हरामजादी। काव नाचे ठारे हो? कहाँ रहते रे? अरे काम रहा घरे। काम ना रहा, 3 दिन से देखे थे तू, दिन के दिन गायब रहा, तू कहाँ रहा थी तू? कही तो लकड़ी बीने गए थे। लकड़ी बीने, सही सही बताओ, तू गई कहाँ रहा? लकड़ी तो ना लेके आई तू? वो वहीं धरे हैं। कहाँ धरी हो? पिछोरवा। पिछोरवा धरे हो, ज्यादा हमसे बकचोदी ना करो, का बताई दीत है। अगर बगैर पूछे घर से यहीं से अगर तू गोड़ निकाल तो मार तार टांग टूट जाए, का बताई दीत है। नहीं जाबा, ये करे खत्ती बियाह कइके लाए रहो, मारे खत्ती? मारे करती ना, हम तो कहूँ जाए थे तो तुझसे बताई जाए थे कि हम बाजारे जाए थे, कहूँ जाए थे, और तू काहे गायब रहती बिना पूछे? चली गई, काम रहा। आज के जुग जमाना जान तो कितना खराब है। हाँ, जानी थे। जानी थे, जानी थे। चल बैठ इसी। भैया बबरा है इसी, ऊपरा का या इसी। ई कैसे भवा बप्पा, बतायो ना। अरे वो करिक्का सड़वा उठा के पटक दिहिस भैया। तब जब जाना तो तू अपने काला काला तो काला साड़ी लेके जाबो तब पेली ना। अरे उ सार जानिस के हमरे बिरादरी खो यार। हाँ। और ऊपरा तई भार। ई का भई रे बप्पा का? करिहैया आई थी, या हरिया, हाँ। ये तू काला काला सांड रहा। का भा बप्पा, इसी का भाई? अरे काले ठोका था बप्पा के पिठिया। पिरात है, पिरात है। तो आखिर भाई का हमें बतइबो? भाई का करिक्का सड़वा पटक दिहिस उठाए का है? तो तू सड़वा लगा का कर गांड मराव गए रहा? गांड तू मराव साले। का करके गलो गए रहा तू? हाँ। अब का रहा तब गए रहा। रहा जो भाई, रुका रहा। हाँ, ये सार जरे पर नुआ लग रहा था। जाओ आदे वो का लहसुन बोवे का, जाओ गोड़ दियो। का गोड़ दी? आराम से बप्पा, आराम से। रुक जा भैया। अरे वह गोड़ दी हम जाई। कहाँ कुदरिया रखा बप्पा? कुदरिया वहीं धरा, तोरे ना यहाँ दीदा है। अच्छा, अच्छा। हाँ। बप्पा खेत पियल दी तो ना देखा थे गोड़। ना, हम तो कहते गोड़ दी ना। का करे बप्पा जी? हद्दे खती तरसत है। इन्हें कौन गोड़ दिया सार का? चलो, 1 बीघा लिख दो हमरे नमा। हाँ? हमरे नमा 1 बीघा लिख दो। हाँ, तू सेवा करो, कायदे से हमार। हाँ, बस। हाँ, जाओ हो जाओ गोड़ो का। जाइत है, जाइत। साले हरामी। खेत कौनो पेल दे। बाजे खोता है। तो चाहत है कि तुम मर जाओ। कचरो भैया। अब भैया, चोरी छुपा हमरे बस के बात नाई है मिलाई। अब जाए थे चुपा मार के होका हम ले आई घरे, होइ जाए संतुआक। अब बगैर होका देखे हमार दिन कटी नाई। अरे हाँ, जाई देखी, सर सिफारस करी, मारी सार करिहाँ टूर डारी। भैया, हाँ। यस नाई ठिकात यार। अब भाभी बिना तोहरे मना नाई लागत, हम तो सोचित है ना, हाँ। अब ले आई। अरे तो बप्पा पेल मार डरी। बप्पा झांट बराबर हम नाई जोरित है। हे गोबरा, क्या तय का खती अम्मा ले आ लला? कैसे जान गए बप्पा गए तू? मजा। आ भाई। अम्मा खाते बताओ हमरे में। हे गोबरा साले, ओ पीठा ले आता हो। चुप रहो। तै क्या बताई दिया कि जौन चीज हम करने रहे, तू कह डारियो। अरे सारे हमार मेहरारू हुए, हम मारे, कैसे मारबो बप्पा, ठीक है? बिलांदा सौकात में रहो। अरे हमार मेहरारू, हमार जाने मनिया। हमार मेहरारू हुए, बड़ा। ऐसे भाभी। ए भाभी। हाँ, ये बाप। अम्मा हुए, अम्मा हुए, तमीज से बात किया हो। अबे संबंध चला। अबे संबंध चल। पूछो उनसे। हम भाभिन कहा पाए। भाभी कैसे कह दे? पूछ। हाँ। पूछ, पूछ, का पूछी? का हो, तू ऐसे करबो? क्या क्या मेहरारू? क्या कर हो? क्या कर मेहरारू हो तू? बता दे, क्या कर हुआ? भाभी बता दे, भाभी। क्या कर हो? अपने मरद के। हाँ, हम बिगाड़ू, हमार नाव है। अरे मरद के तो तहार मर्दा के हुए रे? हथवा धर रिया। हथवा हमरे ऊपर। हाँ, अरे बाप, हाथ न लगा बिलांदा सब। खोचा मार दिया। हम हाँ, खोचा मार दिया। साले बाप के नाव पर कलंक। हाँ। कुत्ता कमीना कहूँ का है। चल हम सुहाग रात मनाई, हिला के सुहाग रात मनाई? हाँ, चल ले जा भैया, हम थामे। सुहाग रात के मनाई? ना कराओ तू। हाँ, वो सब फिट होइगा पहले। तो चापे रहे जंगलों में भैया पकड़ के, देखो। यह मेर तू ही हो। यह मेर तू ना है। मगर उससे कौनो फर्क ना है, तू हमारा लड़का तो हो। हमारा लड़का एक ही खून हुए, कौनो फर्क ना है। हरामी हो। फिट है। दबाई दे, मर जाए ये सब। बिलांदा, तू नहीं रहबो। एक बात जाने रहो। ना बनाओ। हाँ। तहार बहुत हो गए। रुको, हम प्रधान का बुलाई था। बुलाओ प्रधान का। हेलो, प्रधान हमरे घरे चला आओ तो। बहुत जान लो कि बहुत बेकार चीज हो गया। हमरे बप्पा ये शायद पखियान है। हाँ, पखियान है ना, पखियान रहा। बड़का हुआ लड़ो कहाँ करो कि बिगाड़ू? हमार बारा धुएं। कैसे, कैसे कहिए, कैसे कहिए हमार? यार बैठो। बैठो प्रधान ही बैठो। अरे भैया बैठिए यार। कुर्सी लाओ रे, कुर्सी लेके आओ। का भाई? मामला बैठो तो प्रधान जी। ये बताओ प्रधान, हाँ। हमार एकर अवैध संबंध चलत है। अवैध संबंध कौन संबंध हुआ रे? अरे, ई वाला यार। अवैध संबंध बहुत दिन से चलत है, ये अबला नारी रही। हाँ। अब बीसन चक्कर तो हमारे इनका सिस्टम होइ गए। अब बप्पा हमरे लइके आहे, कहते हम राखब। प्रधानी बताओ, हाँ। 2.5 बीघा खेत बेच के, हाँ। और हम लुटाए देनी ही पर, हाँ। तो हम मेहरारू लइके आए, लव मैरिज कइ के लायन, हाँ। तब ये कहते सार हमार मेहरारू। अरे सारे, ये बुढ़ौती हम अरे सारे, हम बुढ़ावा दिखाई थे रे, हम बूढ़ दिखाई थे हो। हे बाबू, जय राम, जय राम, जय। और अरे, चाहे तू भाई। अरे, चुप। नहीं कहा जो का, अरे, सुनो ये, जैसे मैं सड़वा जब मारे लाग रहा, जंगल बचाई ना। हाँ। ये दोनों जने ही, हाँ। वो चुम्मी चुम्मा कर रहे हैं। हाँ, तब अरे बाप रे बाप। बस इन्हें वो फाइटिंग फाइट, खूब हुरन। मैं, तब ये कहा सड़वा मार। देखो, देखो। सड़वा हुए सारे। ए, बिना हाँ। का? प्रधान जी को बुलाई जा, झाड़ू खा लिया। प्रधान, तू ही फैसला करो। का फैसला? ए, हरामजादी तो कहिए रहता तो हियाँ बैठी। ए, ए, लबन लबन ना करो, मेहरारू हमार होइ गया। हाँ, बहुत ज्यादा पटक दे, मर जाबो। हाँ। मर जाबो भाई। वो का कहे दियो? प्रधान जी सही सही बोले, प्रधान जी। अरे हमार मेहरारू है प्रधान जी। वो ना मिले ना रबड़ लगा। हाँ, वही तो। ई कुल का कह डारो भैया? हे, हमारे इनका भाई बहुत रुपया हमार खा चुके, हम बहुत चक्कर इन्हें जंगल में लेके अब हमार 2.5 बीघा खेत पूरा चला गवा। जूता, जूता मार। हाँ, हम नाहीं जाए दे। प्रधान जी उचित बोले, प्रधान। जो प्रधान कह दिया है। हम ई कहा चाहित है। हाँ। तू सिस्टम बनाओ, यही बनाई। हाँ। मेहरारू इनका है। हाँ। बताओ भैया। तो तू उचित बात बोलो, हुए का चाहिए? हुए की चाहिए? हमार। हमार, जवान एका ई कहा है। हाँ। वो है ठीक है। बस। कहो। हमार बिगाड़ू ना। भाभी, भाभी, भैया का हमार बिगाड़ू ना। ए। हम भले करिया हैं। वो के करब रहबे ताई। हाँ। सुन, इनके साथे रहबो, इनके साथे रहबो कि इनके? इन्हन दहिजरा पूत छिनार हैं दोनों अपने। ना, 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 ना जाए दे। ए, हम जा, देखो, देखो, आईना टूट के तो मुँह मोती मारत साल है। देखो सारे मारे डारत हो। प्रधान हो। मार, मार। ए, ए, तू निकलो, निकलो, निकलो। बड़का। ले जा। हरामी साले। प्रधान, बैठो, बैठा, बैठा ना है। ये दोनों मिला बहुत बड़ा। बहुत प्रधान, ई तो बहुत छिन। अब जितना खेत है, हाँ। सब जाइत है बैनामा जा, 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 और दूसर मेहरारू लावा है। हाँ। अब इधर टूट के मुँह मोत मारो साले। दास हो, एक नसबंदी कराई। पकड़ के, ओ कुकुर के जौन मल लाए हुआ था, ओका घोर के नहीं, ये मिला काम पर, देखा, कुटाई दिया जाए। हाँ, बस, बस, ठीक है। हाँ, प्रधान जी, चलो। देखो, ठीक है। कुटाई दो।